अम्मा, मोहल्ले के लड़कवा आए है, तो थोड़ा ध्यान दिहो। कलियवा बाहरे गोड़ ना धरे, ठीक है, और घर ही में रहे ते। लेकिन अम्मा, सरकारी नौकरी है। तब्बो बाहरवो निकरा कर, घर ही घुसरी बैठी रहत है। लेकिन अम्मा, चपरासी की नौकरी है। खबरदार, जो घर से गोड़ बाहरे निकाली, ना तोर गोड़ तूर दियब। लेकिन अम्मा, ओकर सैलरी 50,000 रुपया है। कल्ली, जा पूछियो तो ओकर रहन कोनो दिक्कत तो ना है खाए पिए में, जा। लेकिन अम्मा, बहुत फरोड आदमी है। बिटिया, आ यहाँ आओ, यहाँ आओ, बैठ। अम्मा, लेकिन ओकर ऊपर का इनकम 2 लाख रुपया है। बिटिया, का हमार मुँह ताकत है खड़ी होकर, जा। अम्मा, उन्हने छह भाई हैं। कल्ली, रुक जा। अम्मा, खेत 50,000 बीघा है और पूरा बाप के नाव से है। अम्मा, तो एक बार कंफर्म कर दियो, हम जाई कि ना जाई? ये तो पूरा बाप के नाव है, ते सुने नहीं? अब ते यहीं बैठ, हम जावे।